आवा चला जाए, फिर ले ली ना, चला, चला, चला। अरे ले तो यार, पी ली यार, कहीं बैठ के रुका पर पी उई ली तो बढ़िया से बोली नहीं करे। चार मनई अउबो करिहैं। अरे यार, हम कह रहे पी लेबे त केउ अउबो न करिहैं, जूता से मारिहैं, जेकरे दुआरे चलबे। नहीं, नहीं, रुका, पी लेई तो 5 मिनट रुका, 5 मिनट। अरे यार, हम कहते बाद में पिया ना भाई, जरूरी ना भाई, पी लेबे, चलबे कैसे तू? सुना, चलत तो वही एमुर आवा। हाँ। चलत तो वही, पनौती जबान से गाँव पहुँचते मान पहले तू न बोले, पनौती की तरह बोल देत है, जान ला कस्टमर नहीं जौते। हमसे बड़ा पनौती तू खुदे अहा। केथा हम पनौती यही? अउ का, जौन 600 का, तो 800 के बेचत हा। अरे, ग्राहक लौट जात है। हम कहा थे कस्टमर का समझावा ना एकदम अच्छे से, का दिक्कत क्या, समझावा, कह दे कि ये चूतिया है, हमरे बारे में उल्टा सीधा बोला करा कस्टमर के सामने है, बस चूतिया उतिया सब बोल डावा करा, कह देवा करा 600 वाली तोका 500 में दे देते, ऐसे बोला करा ना। अच्छा चला ठीक है, लेकिन अगली दाएं का गद्दारी ना कर, जौन रहा ना मैं अगली दाएं वाला पैसा दे दे। सब दे देब, तेहा कस्टमर का चूतिया बनउबे तब हमारा तोहार माल बिके। 300 वाला सारे का 300 बोले तो 200 का बोला, कह दे देख इनका ये कुछ ना, 300, 200 तो देवावत ही। चला ठीक है। हाँ चला ऐसे बोल्या। ओ रजाई ले लो, कम्बल ले लो, खोल ले लो। ओ रजाई ले लो, कम्बल ले लो, खोल ले लो, सस्ते में, अच्छे में। ए, रुका हो, रुका, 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 रुका। हम ना जाब तोरे साथे। का भो? पैसे वैसे देबे नहीं करता बराबर। अरे यार, हम कहा तही यार, तुका बताए कब पैसा तोका ना दीन? ए, कबे कल वाला ना दे यार, 50 हूँ कम दे रहा है। हम कहा तही यार, तू सही से पहले हमरे साथे रह के बेचे सीखा, ओकरे बाद तुका देखा पैसा कैसे देई थी। नहीं, नहीं, बेचे नहीं सीखे का, हमका पूरा पैसे देबे तब चलब। हम तोका पैसा पूरा देब, लेकिन अब देखा भाई, तू सही जौन हम अच्छे दाम पे बेचत रहे, तू मारा, तू बोल के बेकार कइ देत है। नहीं, नहीं, पूरा पैसे देबे ना? हाँ, पूरा पैसे देब। सुना, अब आज चलत है बेचे तो गाँव वाले सामने एहमू रहा ना, केउ सुनत हो। जब गाँव पहुँचब ना, तो जब अगर हम जौन चीज बताओ 400 का, हाँ। तो कह दे, "अरे सार पागल है, ओका, एक तो कम भैया 300 दे देब।" अगर जौन बताओ 800 का, ओका कह दे, "अरे यार, ई सार पागल है, का तुका 400 रुपये में लाग गए, हम ना हमारे ना तोहार, हम घाटे सही लेत ही।" ऐसे धंधा करा जा, समझत है कि नहीं? चला ठीक है। हाँ, ऐसे बोलबे तब धंधा होए। आ सुन ला, हियाँ चला ठीक है, हियाँ से निकलत ही, एकरे बाद यहाँ आगे जौन गाँव देखात है ना, इहिन चले के है। आ तुरंते मेहरारू जहाँ रहे, वहीं लूटे के है, समझत है ना? चला ठीक। आदमी होत हिन सारे बहुत होशियार, समझत है? मेहरारू होत हिन बहुत उ। चला ठीक है। वही जगह लूटे का है, हुआँ लूटे में तो कौनो दिक्कत न हमें। सुना, मेहरारू जौन होत हिन ना, बहुत लबलबही होत हिन। अगर एका बताओ तो हम 800 बताओ तो अगर तू 600 बताए देबे ना, तुरंते कहीं आदमी बहुत सही है, सस्ते में लगावा तो तुरंत ले लेंगे। एक माँ मेहरारू चल के लूटे का, आदमी जहाँ देखाए, हुआँ सारन के सीधा बताए दे, "भैया, हम जान ले तोरे सामने चद्दर न बेच पाओ।" उनका खूब महंगा बताए दे, सारे खुदे कहीं जा निकल ले, समझत है ना? चला ठीक है। हाँ, ये सब ऐसे करे रहबे, तबे बढ़िया बिकाए, आ तब तोहका हिस्सा बढ़िया देबे। ठीक, ठीक। हाँ, चला, आवा, चला जा। चला। आवा। कम्बल ले लो, रजाई ले लो, तकिया, ओ, कम्बल का खोल ले लो भैया। ओ, फ्री में ले लो, फ्री में। हियाँ आवा। हाँ, का, अरे यार, का बताई यार? का बोलत हा, का बोलत हा? फ्री में ले ले, फ्री में बेचत ही का? अरे, गलती से निकल गया यार। हाँ, गलती से निकल गया भाई, कौनो आए के मारे, मांगे लगी तो का करबे फ्री में? नहीं, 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 चला ठीक है, अब ना बोला। आप कह रही गलती से ना निकले पावे, सुन ले। चला, चला, ठीक है, चला। गलती से निकल के ससुर। चला। चली यार, कौन रजाई गद्दा फ्री में देत है, चली देखी तो। ऐसे लॉटरी छोड़े थोड़ी बाटे, देखी तो। शटर उटर बाद में बन के पहले देख ली तो। ओ रजाई ले लो, कम्बल ले लो, कम्बल का खोल ले लो। ए रुका हो, रुका, रुका। का भैया, आवा, का चाही? देखा, अच्छा अच्छा माल ले है, ई देखा। बतावा, कम्बल उम्बल फ्री देता सुने? का मजाक करे यार, पागल समझे हैं? कहाँ घरे घरे बांटब हम फ्री में कम्बल? हम नाहीं जानित, हम सुने ये कम्बल फ्री में देता है, कम्बल है, रजाई खोल होला है। चूतिया यहाँ का यार, कबे ई का सुनत हा, सुनत हा? अब देखा, चाहे तू कहे हो, चाहे ये कहे हो, वहाँ दुइये जने हम लग जाब भाई, चाहे जैसे दे हमका। फ्री उरी न मिले। फ्री लग जाब ना, मारब यहीं पर। ई का कहत है यार? अरे, उनकरे मुँह से गलती से निकल गवा। अरे, तो गलती से निकल गया, हम का करी, हमका चाही, चाही। ई कौन बात है यार? उनकरे मुँह से गलती से निकल गई, कोनो बात थोड़को हुआ कि गलती से निकल गई, तो तू सही सही फ्री में ले लेब्या। काहे ना लिया, काहे बिना हल्ला मचान, हम ओत्ती दूर से पैदल चल के आवत ही। अरे यार, मान ला मुँहे के मनई से गलती होइ जात, मुँहे से निकल गवा, तो ऐसे का करो, फ्री में ले लेब्या। मुँहे से निकल गई, जौन ओत्ती दूर से पैदल है, तो हमका चाही, चाही, एका द्या, चाही, एका द्या। ना देब यार, तू करब्या का, हाँ? अरे भैया, यहीं पकड़ के मारब। एमू आवा हो। एमू आवा। ससुर देख्या, तोहरे वजह से पूरा बेकार होत है, देख ल्या। आपस में झगड़ा ना करा। गलती निकर गवा यार, का करी? गलती से निकर गवा त का करे, गलती से निकर के देखा, अब कहत है फ्री का, फ्री कौनो ऐसी बात होत है? ना, फ्री उरी ना मिले। हम लइके जाब ना, दुन्नो जन के ही बांध के मारब। हाँ हो, तोहरे बाबू के तो राज है के, आप बांध के मारबा, कैसे बांध के मारबा, देखी तो। सारे उल्टा बोलते हैं तो बेचतो वहाँ। ई तो यार बड़ा हरामी है यार, एका का करा जाए भैया यार, का तू चाहत हा? जौने राजी हो, वो ठीक है। जौने में राजी हो या फ्री हियाँ बांटे आए ही का, जौने पे राजी हो? नहीं, मतलब मारपीट पे राजी है, मारे पीट होए। सुना, मारपीट तो भैया हम ना कर पाउब। अच्छा, हाँ, मारा, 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 मारा। हमरे गाँव में हम तुहका यहीं से टंगवा लेब। एमू आवा, ज्यादा जिन हीरो बना, नहीं तो करे गाँव में यहाँ बल्ब तोरे सही होइ जाबा। सुना, अब देखा भाई, एक कम्बल तो हम देब, लेकिन वह हाल तोहरे तनख्वाह तोहरे उथम से कटे। चलो, 150 लइ ले, 150 कम कर दे, कह दे, ये लइ ले। हाँ यार भैया, अच्छा, अच्छा, देखा, 2000 कम्बल है, 700 कम्बल है, देखा, 1200 रजाई है, एका सब लइ ला ना। 1200 चाही, 1800, हमसे ना मतलब बा, हमका एक फ्री चाही, चाही। ए भैया, सुन ला, ये फ्री वाला सेल ना लाग बा। सेल नहीं, हम ये उठा के ले जाब फिर। ए, अब सुन ले, अरे, एक ठोरे पे एक ही मान ले, एक लेंगे, देखा फ्री रहे, मान ले कितने के आई? हाँ भैया, एक ले ले, एकरे बाद फ्री में दे देब। ऊ तो फ्री मिलिन जाए एकरे साथे, हमका ना चाही, हम इहे लइ जाब। सुना हो, अब तोहरे काम का दिहाड़ी काटत है, इनका देत है भाई, न मन ये करब का? मार थोड़को खाए का हमका, अबे पहली बोहनी या उहे हाल, ये दूसरे गाँव तोरा थोड़को जाए के। नहीं, ऐसे ना हो। ले हम भैया। ले जात है, जात जा। ले जा भैया, लेकिन दोबारा ऐसे ना बोला भैया, दोबारा तुहू समझा, हम सब बेचे निकरा है, समझ के काम करा करा। हमहू जानते फेरी वाले बहुत लूटा थीन। लूटी त ना भैया, सबेरे से निकरा है, कल जान ला सारा दिन बिना खाए पिए निकरा रहे, जान ला दुइ जने मिलेन, जान ला लेहन कम्बल, दो दो पैसे ना देहन, कहन उधार लेत ही। अब हमका ई बतावा, तू कहा था 1800, 2000, अब भाई इनका कहीं चुप्पे लिया जाए तो घूस दे दी, कहीं हमका 225 दे दे, होइ गया। का हो? हाँ। का हो, तू ऐसे करत है का? लगवाओ। चला, अब कुल में आ जा भैया, हम जा चलते तू। भैया। चला, अब चला जाए, मारा नाश कइ दिहा। पूरा मारा बेकार कइ दिहा, तोहरे वजह से देखा था साला फ्री के लइके चला गवा कम्बल का खोल। अरे का करी यार, जब भैया अब निकरिन गवा, हम वही से गलत हम का कहा करी? तई निकर के बाद देखा था फ्री के लइके चला गवा, तोहरे दिहाड़ी काटा बेका जान। हमरे दिहाड़ी में का करता? का करबा, तू ही ना पेल के उल्टा सीधा बोले आए, हमू खड़ा बात तो बतावा, नहीं, नहीं, नहीं। सुना। ये हमरे दिहाड़ी में ना काटे, ना फिर हम बेचबे न करम, जाते घरे। केथा के यार दिहाड़ी, तू तोहरे दिहाड़ी में कटे, का करे खातिर उल्टा सीधा ओका बताया हा? नहीं रहे तो फिर हम जाते हैं। कहाँ जाता है? घरे जाते हैं हम। अच्छा यार, एहमुर आवा, एहमुर आवा, एहमुर आवा। अरे यार, घरा काहे बिना बार बार यार जाए तू धमकी देत हमें ना समझ में। और का करी, जब हमारी दिहाड़ी कटबे, हमका पूरी दिहाड़ी चाहे। अच्छा, पूरी दिहाड़ी चाहिए कि फिर तो पेलवाए दे, बतावा ता। अरे, गलती से निकल गयो, मान ला, गलती होइ गई। गलती से निकल गई तो ओका समझावे के रहन, गलती से निकल गया। अरे, ई साल हरामी रहन, अब का कीन जाए? अब एका के भरे भैया, इतनी कमाई, इतनी तगड़ी हमारो कमाई नहीं आए बा कि हम यहाँ घर से भर पाए। हमरे बबुओ ना कमाते, पैसे दिन में बैठे रहत ही, बस पी लेंगे दारू, मुँह मुँह रोंगत रहत ही, समझत है कि नहीं? तो हमरे के कमाता, मौत तोरन भरोसे है। हाँ, तो का चाहत है? 2 रुपये जौन मिले का, वो गंवा दी। मान ला गलती से निकल गई, चला ठीक है, अब रह दे फिर। गलती से निकल गई भाई, से गलती से और कतौ मुँह जे दे, निकल गया, कोनो जबान ना मारो खाबे, समझत है कि नहीं? चला। चला। हाँ, यहाँ गलती से निकल गया। चला हो, को भी कहता है, ए, रुका हो, रुका, रुका, रुका। का भाई अब? तो 100 रुपये दे यार। 100 रुपये का होए, 100 रुपये? अरे यार, वहीं ठेका दिखाए, तकलीफ बहुत का खर्चा है। ठेका दिखाना है बे, 2 मीटर ना, मतलब 20 मीटर नहीं चला, बतावा ता ठेका दिखाना है भैया, पैसा वैसा ना है हमारे पास। अरे यार, चारों गाँव घूमे तो। चारों गाँव कहाँ घूमे? अबे दुइ जगह से एक जगह गए, वो फ्री में लुटवाए दे, बतावा ता। और सुना, एक काम करा, बाद में ले ले, अब एक को बिका उका ना आया है यार, तू पिए की जुगाड़ में हमेशा रहत है। अरे हमरे हिस्सा के दे दे यार। कौन हिस्सा यार, जब बिके तब तो हिस्सा मिले, वैसे मिले, एक को बिका है। हमारे दिहाड़िया देबे करबे, दिन में तोरे साथे घूमत है तो। दिहाड़िया देबा जब आधा आधा मतलब कुछ मिले, एमा बिके तबे तो आधा देबे, कैसे दे देब? तो अबहीं देबे कि ना देबे हमका? अबहीं देखा, अरे यार, अबहीं ना देब, जा तू। अरे यार, ना देबे तो हम बेचबे नहीं करब, जा फिर हम जाते घरे अपने। जा घरे, जा, जा तू, जा। हाँ, ठीक है, ले जा, पकड़ा अपन। अच्छा, अबे यार, मजाक करते हैं यार, अच्छा चूतिया बनवत है यार, वह आज ये मतलब बिना पे तू बेचबे नहीं करबे। अब का करी, अब थक गए। यार, 50-60 रुपये सवेरे के पहर ली रहे, बोहनी करे बिना तू। 100 दे यार। बोहनी भाई नहीं। अरे यार, तू तो अच्छा, 100 जरूरी है मतलब। ले, 60, 20, 80, 1090 ले, 10 उधार कइ दे ठेकुआ पे, लइ ले, लेकिन जल्दी लेके आया, जा जल्दी। चला। जल्दी जा, लेके जा, यहीं खड़ा है, जल्दी जा। लेके आवत है। साला भला बतावा बे, का सारे दारू पिए के लाग गया हियाँ। साला इतनी देर हुई है, भला बतावा, ठेका पे दारू ले गया बे, अउबे नहीं भवा। जा आइए, चला। कस बे आइए? हाँ, चल आप, चल, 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 चल। रुको, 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 गिलास ले, हाँ, का यार, काट। कबे तोका हम दारूबाज आदमी देखात ही का, गिलास लेके टहरत ही हियाँ? नहीं यार, गिलास वो भर के पैसा नहीं बचा एक। सुना, कतौ गिलास मिले, अबहीं रस्ता में तो लइ लेहा, पी लेहा, चला अबे जिन पिया, अबे धंधा करे का है। अरे। चला जा, फिर लइ लेना, चला, चला, चला। अरे ले तो यार, पी ली यार, कहीं बैठ के रुका, पर पी उई ली तो बढ़िया से बोली उनी करे। चार मनई अउबो करिहैं। अरे यार, हम कहे पी लेबे, तो अउबो न करिहैं, जूता से मारिहैं अगर जेकरे दुआरे चलबे। नहीं, नहीं, रुका, पी लेई तो 5 मिनट, रुका, 5 मिनट। अरे यार, हम कहते बाद में पिया ना भाई, जरूरी ना भाई, पी लेबे, चलबे कैसे तू? बिना पिए जाबे नहीं करब, रुका रहा। पी ले भाई, 2 मिनट रुका। पी ले, अब मनबे न करबे, हाँ, शर्म आवत क्या है का, हमरे सामनवा पी ले, ऐसे पी ले। पिया जल्दी पिया। पी ले है ना? का भा? बहुत हार्ड यह बिना पनिये के यार। तब ना पिए ना तू पावत है। चल आओ फिर चला जाए। अरे यार, का जब हम भर लेता, हाँ भैया, जे देखे का कहे यार। अच्छा चला ठीक है, चला। आ सुना, जहाँ पहुँचे बेचे हुआँ जिन पिया भैया, ना है तो हिसाब किताब से रहा, समझत है ना? चला ठीक है। चला, चला जाए। चला। कस यार, कम्बलवा कहाँ खरीदे? कहाँ? तोका लागत है हम खरीदब? अरे यार, का फ्री में पउबे का? फ्री में पउबे का? हियाँ पैसा हमरे लगे, दारू पिए के पैसे ना आना, चिरकुट आदमी लगे। अरे यार, देखी कम्बलवा। देखा? हाँ यार, एकदम चमकत है यार, चला मौक दिवा देते यार। पैसा लागी। अरे यार, कहा था फ्री में लेके आए भाई। फ्री में? अरे हमरे ले ला, 5000 दे दी। हाँ, 100 रुपये कम्बल, 5000 लेबा भाई तू। एक काम करा, चला 100 रुपये देवा, हम ले लेते ही। 100 रुपये का कम्बलो मिलता है यार? 100 रुपये वाला ना भाई। तब? तोका सही बताई? हाँ। दू ठियारन फेरी वाले। हाँ। एक मिला के फ्री में लैला, फ्री में। तो हम घर से निकले है। अच्छा। ओकरे बाद जानता है का करे है? तो रुकाए ओका जाए के। ओकरे बाद हमके ला भैया फ्री के द्या। कहन फ्री उरी ना दे भाई। कि मारब सारे वहीं दू लपोटा वहीं सही हो गया बा, दई दे इज्जत से। अरे माथिन मारे ना पाओ, उस दिन मार खाया चौराहा, पता बता। चौराहा मार खाए है? चौराहा काहे मार खाए जानता है? हाँ। बहरवा सब मिल के हमका दबाग मारे नहीं। अरे हम गीदड़ रही, गौनम शेर रही। हाँ, दरवाग लाई ले हुआ, बताओ ता, जा। चला। ओ कम्बल ले लो, रजाई ले लो, रजाई खोल ले लो, सस्ता कम्बल, अच्छा कम्बल, के वहाँ भैया? सुना, अरे वाह, देखा एक कस्टमर आवत है, कुछ गड़बड़ाया ना, सुन लिया। कौन है चिल्लात है हियाँ? कि चिल्लात बा, नींद खराब कर दे समाज। वाह, आवत है 2 मिनट, ठीक, आवत जा। ठीक है। आवत जा, हम डील करी थे। तो का बे, का बेचत है? हल्ला मचाया, हाँ? अरे यार भैया, ये डंडा उंडा का करे खातिर लेके आवत है? बाबू, नान चोर है, मरता काहे ना? ना, फेरी वाले तो लागत नहीं है ना, लागत चोरे हैं का? नहीं भैया, चोर न, ठीक का कहता है यार छोटू तू? चोर है ये, कौन कहाँ की बात क्या है? देखा भैया, अच्छा अच्छा कम्बल बेचत है, देखा बढ़िया, एकदम बढ़िया बढ़िया रजाई है, देखा, देखा एकदम मस्त ही है। देखी तो। हाँ देखा, लेक होत बढ़िया सस्ते में दाम लगा दे, पकड़ा हो तो। देखा, या देखा, ई वाला वैरायटी देखा, और देखा, या ये कहती, आवा, ये कहती, देख बे, बढ़िया देखा, हियाँ आवा। तू हटा यार, छोटू उनका लेगा, तू थोड़ को पैसे देबे। दिखावा। देखा, एक वैरायटी या, एक ही आटा, एक ही या। चला पर खोल के रखा ना फिर हुआं। अरे तो भाई, भैया पहले बतावा लेबे कि नहीं? अरे ले भैया यार। सुना, ले का तो देखा, ई 2000 रुपया में है, ई है 1000 का, ई है 1500 ग्राम। हाँ, तो पहले रखा, चला देखी अच्छी तरह, कटा पिटत ना है, चला। अरे भैया, कटा पिटा ना है भाई, खोल देब, लेबे ना, बहुत नुकसान हो जाए। नहीं ना, लेब हम, लेब, लेब, लेब। चला। सो, जौन कहे याद है ना? हाँ, हाँ, ठीक। हाँ, चला भैया, कहाँ खो देखाई? वाह, चला। चला, ठीक है, आवा। चला जाना तो खोल दिखावत है, बहुत बढ़िया जान ला, वीआईपी कम्बल है, पकड़े रहे। अरे खुलत नहीं है, काया तोड़ में फेंका? अरे जल्दी। खोला तही भैया, रुका रहा, रुक जा, खोले में टाइम लागत है ना। बाबू, ये नहन चोर है ना, खिया खिया देखता काहे ना है? का यार, चोर तो लागत है ना। अरे यार भैया यार, ई लड़किया कहब जिन करा, बड़ा हरामखोर लड़किया है यार। नहीं यार, लागत है तू चोर है यहाँ। नहीं भैया, चोर और नवाटी के के लड़किया है आई? अरे हमरे लड़किया है, पहले का जल्दी से खोल, तोड़ के फेंका ना, जल्दी। अरे रुक जा, रुक जा भैया, खोलत है तो इतना हलबुलान है। कस बे, कैसे बांधे है, खुलत ना है। हम कहाँ बांधे? सारे दारू पिए रहा था, जान ले एकदम, कुछ समझ में तोहरे अउते नहीं। यार भैया जान ना, हाँ। अरे खोलत ही, रुक जा, खुल गया है। खुल गया भैया, खुल गया, खुल गया, खुल गया, चला। चला। चला, चला, हमूर चला भैया। हाँ, चला। तू तो जैसे सही सही यार चोर हमका समझत हुआ एकदम। चोर न बाटी, अरे बे दारू पे गिरी। साले ही मारा कहत रहे कि गिरावा जिन, पी लेत है ज्यादा रास्ता में, सारे काम करे के दाएं पी लेबे। अभी नशा नहीं भया है बे, वैसे कहत नशा ना भया, कुछ काम गड़बड़ाया ना, सुन लिया। ले भैया देखा, इतना वजन है भैया, जान ला इतनी वजन यहाँ जान ला उठा नहीं पावत है, जान ला। देखा, ई आला देखा भैया, ई 2000 रुपये तो लागे। देखत है, देख बे, हाँ, देख। आ ई देखा, ई 1000 का है, देखा, और देखा, ई रजाई देखता है यहाँ। तो पुरान उरान तो है। ए, आवा हो, खड़ी कइ जा यार। तोका का कहे याद है रस्तम में? हाँ। सुने है ना सब का बोले ही तोका? खड़ा हुआ। खड़ा हुआ। ले भैया, ले ता कौन देखा भैया, देखा भैया, एक नंबर कम्बल है, जान ले। अरे, का रेटवा लगाया इन्हन का? अरे, रेटवा 2000 बतावत तो है, 2000 एक, 1000 ओके। अरे यार, पूरे गाँव के हमें छोड़ के मिले तो लूटे का? हाँ, 200-200 लगावा यार, जब बेचे का तो। एक कम्बल ले ले, साथ एक फ्री ले ले, हो का बताई? का कहता साले, ई तो, ई बात भरी रास्ता में। अरे, भूल गए यही मारा कहत रहे रास्ता में दारू पी ले सब पगला गया। कहो, फ्री हुआ है का है कहो? नाही भैया, फ्री में ना है, असल में देखा। ना बाबू, हम कहे नहीं, कहन कि फ्री में है। देखा भैया, ई साला बड़ा हरामी आवे के रास्ता में जानता है, पी के साला दारू गड़बड़ाए दे से मिले के जाला, फ्री में देख पर गयो है। ना, फिर ये बताओ, 200-200 लगाओ यार, बहुत महंगा लगाया है। का 200-200 रुपया का? हाँ, ले ले यार। का भैया, तू नशा उशा में यहाँ तू हूँ का? अरे नशा में नाही है, पूरे गाँव के हमहिन मिला है तोका लूटे का। केथा के यार लूटे, भला बताओ, 200 रुपया के यार तू कम्बल मांगत है। हाँ, तोका ले का तो बोला, 200-200 में दे। बस। अच्छा, ये बतावा, 200 रुपये कम्बल कहाँ मिले तोका? ऐसे मिले, देवब्या हमका? हाँ, हाँ, देवा देब। कितना, एक दो ट्रक लेबे, बतावा। कहाँ देवा देबे यार? अरे, थोक में मिल जाई। ये घर दुआर देख के तो ऐसे लागत है, खाए के ठिकाना ना, बतावत है एक एक ट्रक। तोका बेचे के नाही, पहले ई बतावा तू। हमका बेचे का है, देखा भाई, अगर सही हिसाब किताब से बताओ, देखा, सही हिसाब किताब बताओ तो एका तोका 1500 लाग गए, 500 कम कर देते, ओका तोका 800 रुपये लाग गए। बहुत महंगा बतावत हा तू। केथक महंगा बा यार, चार मनई के बोला ले, अगर महंगा लागत हो बतावा। 200-200 के देख हो बोला, चीज अच्छी है, ले ले भाई। चला भैया निकल ला, जा, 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 जा निकल ला, 200-200 रुपये ना बा, जा निकला। अब भाई मारब तो भीषण जूता ही है, का समझे? बा यार भैया, ए, हमरे गाँव में आया है यहाँ। का भैया, ई लड़की तोका देख हो तो बोला। तोसी तेज ती लड़कवा बाटे, हम कहा दे, तू इसे बतिये करता है। बतिये नहीं, ठीक कहत है। तू उल्टा बोला पहले। चला भैया, तू हम ना लाई पउबा, चलता है, ठीक, चला, चला जाए जा। रहा दे, इतना देर से तू डील करता है, ना हो पावत, ये रुका रहा। का तै डील करबे पे यहाँ तै? ये वाला चदरा ले ले तू, तोका लेक हो, तोका 100 रुपया लाग जाए। इहो लाग गया, ई चदरा तोका देखात है, ई चदरा देखात है, तोका कम्बल आटे। अरे कम्बल है का ई? चदरो बेच दे का रस्तवा में? कहाँ चदरा लेके चला रहे बे ठंडी के सीजन में? अच्छा, चला ठीक है, मिस्टेक हो गया लागत है। देखा भैया, देखा, तू देखा तो देखा। हाँ, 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 देखा तो है, बोला तू। बेचत है तो बोला, नहीं तो अगर देखा, हाँ। इतना बढ़िया कम्बल है, जान ला तोहरे घरे वाले, जान ला कबो देखे न होइए भैया, समझा करा। तोका बेचे का तो दई दे 200 का, नाही चला जा, ना मार मार तो टांग हाथ तोड़ दो सब ये, समझा? भैया देखा, अब तो भैया, तो जने घरे ना जा पउबे। एका का खवाए आ भैया? नहीं, ठीक बोलता है। देखा, हम देखा, जौन एक बात लास्ट बोलत है, अगर लेखो दे, नहीं फिर अब हम दोहरा सीधे बात किया। अच्छा, ऐसा करता है ना? हाँ। एक दो साल के बाद आई पैसा तो ले लिए, ठीक है? ई तो देखत है, कटा का बात करता है यार, एक डेढ़ साल के बाद आए पैसा, तो पहले बताओ अगर हम तोका ना। देखत रहे, कटा पीटत नाही है, यही करके हम बोलत रहे तोका, समझा? तोका ज्यादा दिक्कत होए हो, ले जा अपन, ले जा। दे दे बयाना। अपन ले जा यार, ले जा। अरे यार, हम देखत रहे, एक साल बाद लेवइया है, समझा? अच्छा, मतलब देखत रहे, एक साल बाद लेबे। त का यार, हमार टाइम ये बेकार करे ऐसा करा, हमार खटिया खाली करा, तू निकला जा, समझा? अच्छा, खटिया खाली करी के हम कहा दे भैया यार, ले ले, अच्छे दाम में लगा देते हैं। नहीं, नहीं, तू खटिया खाली करा। अच्छा, ले ना, हमार ना तो है, एक काम करा, ले 700 रुपये ले, दे। अरे, हम अब एक्कौ न लिया, हम तो एक साल के पैसा आई तो देखत रहे, कटा पीटत नाही है। बड़ा बेकार मनई है, ए, पकड़, मतलब, एका पकड़। तू सारे खुदे पनौतिया खात रहे, ओ कइती चला, ते कइती चला। ओ कइती चला, बता, बता, दारू पी के सारे एक ही नुकसान करा दे, सवेरे से को बोहनी ना है भाई। कबे तो दोहरा ता कि और उसका ता है। ए भैया, पकड़ा, दोहरवा दे, हाँ, हाँ। दोहरवा दे, चला। दोहरवा दे, तू समय बहुत बेकार करे हमार, जान ले। हमरे पास पैसा एक साल के बाद आई। एक साल के बाद आए, एक साल बाद आए, देखता का करे खातिर पहिले देखे लागत है। देखत है कहूँ कटा पिटत ना है। यार, ई लड़के के पहले तू शांत करावा ना। ना, नहीं, ई लड़का ठीक बोलता है। ई लड़के के भाई मार देबे का। नहीं, नहीं, अरे, ई ले। बड़ा हैवी हैवी लड़का यार पाले है यार, उल्टा दाएं लेबो ना भाई, उल्टा दाएं बोलता हूँ है। अरे सारे पियाऊ जल्दी करा, हियाँ निकरी दूसरे जगह देखे का बोहनी ना है भाई। भैया लेके ना रहन त ऐसे समय क्यों ना बेकार करा कर, समझे? ठीक है, निकला, निकला ना, हमार लड़का दिमाग खराब है कहे। लेके रहत ना है, समय बेकार कर दे, निकला ना, हमार लड़का दिमाग खराब कर दे। चला, निकरत है ये ही। लइ जा अपन खटिया उटिया। हाँ, लइ जा, उठाओ बे खटिया अपन। ए, बनवा बे सारे, यही मार कहीं साले पिया जिन करा करा। कौनो धंधा नहीं करवाया को। पकड़ा साइकिल पकड़ा। एको धंधा भवा ना तोहरे वजह से साले, दारू पी लेहा अलग से सारे 100 रुपये का। सारे खुदे पनौतिया, कहे वो गाँव में चला, वो गाँव में, तो कहे नहीं, हरकपुर वाले गाँव में। हाँ, ऐसे तो तोहार बढ़िया से एकदम बढ़िया धंधा बढ़े, चिंता ना करा तू। पियाऊ कहा, कहाँ तोहरे समझ में आए। चला हो, एको बिक्री त भाई नाही, अब का करा जाए? रुका, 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 हाँ। का हो, अब के था भी ना आ गया, अब ले देखना, फिर काहे मा समैया बेकार करता है? अरे यार, एक बात बताओ सही तो। का बतवैया है? एक हमार लड़का है। हाँ, का गांजा वांजा पियत का? नहीं, दारू पिया था, ओका इलाज बतावा। तो यार भैया, ओका इलाज और रहा है, ओका अगर कम परा करे पैसा तो दे देबा करा, का दिक्कत क्या है? अरे दारू बहुत पिया था यार। दारू पिया था तो का करी हम? अरे तोरे पे बहुत इलाज रहा था, मतलब तुझसे आवत जात है। अच्छा, दारू ओका छोड़वावे का है? हाँ। तो ओकरे खातिर भैया कुछ पैसा लागे। अरे हम मतलब खर्चा करबा, पहले ओके इलाज बतावा। सुना सारे का, आज रात में, आज रात में समझता है ना? हाँ। आज रात में एक काम करा, ओका सारे बांध के उल्टा लटकाए देहा पेड़े में। अच्छा। और नीचे थोड़ सारे मरचा सुलगाए देहा। और सारा ऑटोमेटिक जान ला दवा, ओका का बोलते हैं, ऑटोमेटिक जान ला दारू पिए बंद कर दे। ठीक है। और ना माने तो फिर जानत है रतिया में ओकरे खनवा में, आज रतिया में जानत है खनवा में काम करा, अगर मान ला उस तरह ना छोड़े सार, तो आज एक काम करा, खनवा में दवाई मिलाए देहा, ये का बोल, चूहा मारे वाली। अच्छा। यह मिला के सारे दे दिया, सवेरवा तक जान ला, दवाई छोड़ दे एकदम से जान ला। ठीक है। राय बढ़िया लाग ना भैया? हाँ, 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 ठीक। चला हो, आओ, चला जाए। चला आवा, चला जाए।